तुझे दिन कुर्बान है। हम जिएंगे और मरेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। वाह, वाह, वाह भाई वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया चुलबुला के माई। अरे पब्लिक काहे तोरे सब छनामन खड़ा है राजू, ताली बजाए, इतना बढ़िया देशभक्ति गाना गाइन हमार मेहरारू साहब। ताली बजाओ, जयकारा लगावा। बोलो भारत माता की। हाँ तो भैया, आप सबका बनवारी पांड़े एंड फैमिली की वारी से 15 अगस्त के बहुत बहुत हार्दिक शुभकामना भैया। अरे बनवारी भैया, जल्दी शुभकामना उपकामना दिया, प्रोग्राम शुरू कराव जाने। देखा, नेताजी का बलाए ले है। अब नाटक अपने सबके देखिहैं तो इनाम दइहैं अपने सबका। ए बुढ़ऊ, ये का सारे नेता को बलाए लाया है? सारे एक नंबर के फराडिया नेता, ई सार एक्को रुपया इनाम थोड़ा दे। चली दाएं आए रहा सार लड्डू वड्डू खाई के और सार चला गवा, एक्को चवन्नी केहू के इनाम नाई दे रहा। अरे नहीं बनवारी पांड़े, ऐसी बात तो नहीं करो। तोहरे सब कोई नाटक बढ़िया लागे हमें तो इनाम दे 500 रुपया। ए, सारे हया तू 500 रुपया देवे वाला। जेब में सारे एक्को चवन्नी लाया है कि देबे करबा? अच्छा लागे बताता है, अच्छा लागे सारे तब कुछ ना देबा। हम जानत है सारे तू काहे ताईं आया है। 15 अगस्त के लड्डू बटा तो एक चक्कर में आया है तू। हमरा नाव सारे बनवारी पांड़े बा। अब की सारे तुमका अक्का लड्डू ना दियब। सबका लड्डू बांटा जाए लेकिन सारे तोहार हिस्सा कटाब बा। अरे भैया, ऐसा नहीं बोलो, हम स्पेशल गेस्ट बनकर आया हूँ। छेदी काका बुलाए हैं और तुम कह रहे हो यहाँ लड्डू नहीं दोगे। हाँ, तो आज छेदी काका बुलाए हैं तो नहीं लिहा लड्डू। ए भैया, ये सारे नेता नेता के चक्कर में पूरा 15 अगस्त के मजा खराब हो जात है। अरे बनवारी बेटा, जल्दी शुरू करावा हो प्रोग्राम, हम कब से तैयार है। प्रोग्राम वोग्राम भुलाई जा जाने बुढ़ऊ। अरे सारे रिहर्सल करत रहा, हमारा पूरा स्टेज उड़ाई दिया सारे बम दबाई के। अरे पता ना हो बनवारी बेटा बाबू, जवन राम खिलावन के लौंडवा रहा, उ सार पता नहीं कहाँ नकली बम की जगह असली दे दे रहा। हम थोड़ा जानत रहन कि असली बम रहा। ए बुढ़ऊ, तब कहा हमरे सब थोड़े दूर खड़ा रहन, नाहीं त हमरे सब शहीद होइ जाए 15 अगस्त से पहिले। तब भगवान के शुक्र बा कि बचाए लिहिन हमरे कुल घर, नाहीं त हमार कुल घर हीरा सब एक्के दाम उड़ी जाइत। अरे नहीं, ओतना भयंकर बम नाय रहा कि उड़े से मनई मरी जात। अरे भैया, कुछ शायरी वायरी मारा राजू, तोहरा सब वैसे बात कहीं करता, मजा नहीं आवत बा। अरे पुतई महाराज, शांत मारे, थोड़ी सबर करा, शुरू करत हई। अरे तुमका तो एकदम जैसे रेलम पेल मची बा। बनवारी भैया, एक काम गड़बड़ करे ह जाना, ई मंतरी वाला कपड़ा हमें पहिराए दिया, हमार वर्दी अपना पहिर ले है, ई तो गलत काम आए। सारे सुखाऊ, पुलिस के वर्दी पहिले राय खाइए है कि पहिरबे करबा। त शुक्र मनाओ सारे कि तुमका मंत्री वाला कपड़ा पहिराए दे है, नहीं सारे खाली वह दरबारी वाला कपड़ा पहिरे लायक हा तू। या भाई, ये जानी कौन वर्दी हमें पहिराए दिया, बहुत बेकार लागत बा, सब मजा लियत है। हाँ, हाँ, तो वैसे सारे मुँह तहार बा मजा लिए लायक। अरे बनवारी बेटवा, तनी कुछ तड़कता भड़कता होइ जाए राजू, 15 अगस्त ऐसे थोड़ो कुछ मारा शायरी तगड़ा। हाँ, हाँ, राम खिलावन काका काहे ना काहे, हाँ। तो सुना जाए तड़कता भड़कता शायरी बनवारी पांड़े से कि दूध मांगोगे तो खीर देंगे। सुनता हो गब्बर के मौसिया? अरे भैया, गब्बर के मौसिया ना, हम डाकू छेदी सिंह हूँ। हाँ, हाँ, छेदी हो चाहे पेदी हो, सुना। कि दूध मांगोगे तो खीर दूंगा, दूध मांगोगे तो खीर दूंगा। वाह भैया, वाह। हाँ, हाँ, आगे सुना जा और मजा आए कि दूध मांगोगे तो खीर दूंगा, और खीर मांगोगे तो पनीर दूंगा। और धोखे से भी मत मांग लेना मेरा कश्मीर, धोखे से भी मत मांग लेना मेरा कश्मीर, नहीं तो पकड़ के टेंगरिया चीर दूंगा। वाह, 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 वाह। हाँ, कि हमरे देसवा के बुराई हमका बुरी लागे राम, ओ हमका बुरी लागे राम, हमका बुरी लागे राम, हमरे देसवा के बुराई हमका बुरी लागे राम। हमरे देसवा के बुराई हमका बुरी लागे राम। ओ हमरे देसवा कई बुराई हमका बुरी लागे राम। अरे बनवारी बेटवा, हम डाकू वाला कपड़ा का पहिले है, तू हमें गद्दार बना दिया था राजू। अरे हमहू यही देश का हुई, हमहू अपने देश से प्यार करी थी। हाँ तो छेदी काका, फिर कौनो गाना सुनाओ तगड़ा वाला। हाँ छेदी काका, शुरू करा हो तू। कौनो पूरा एक देशभक्ति गाना सुनाओ तो। हाँ, हाँ, तो सुना हो नेताजी। कि मरि गए देशवा कई जवनवा यही वतनवा के लिए, यही वतनवा के लिए हो राम, यही वतनवा के लिए, मरि गए देशवा के जवनवा यही वतनवा के लिए। अरे देशवा के खातिर खूनवा बहाउले, तब जाके हम सबका आजादी दिलौले। अरे कई देहल सब कुछ कुर्बान यही वतनवा के लिए, मरि गए देशवा के जवनवा हो दीवनवा के लिए। कि देश लुटता नहीं, नेता लुटा देते हैं, कि जनता का पैसा सब लूट के खा लेते हैं। अच्छा, चुप रहा चुलबुला बप्पा, हम बढ़िया गाना सुनावत है एक ठी, सुनत जा सब जने। ओ तीन रंग के तिरंगा महान बा, देशवा कै शान बा ना। ओ तीन रंग के तिरंगा महान बा, देशवा कै शान बा ना। ओ तीन रंग के तिरंगा महान बा, देशवा कै शान बा ना। तीन रंग के तिरंगा जिसके मध्य चक्र रंगा। तीन रंग के तिरंगा जिसके मध्य चक्र रंगा। तीन रंग के तिरंगा जिसके मध्य चक्र रंगा। इसमें बना 24 तिली का निशान बा, देशवा कै शान बा ना। इसमें बना 24 तिली का निशान बा, देशवा कै शान बा ना। ओ तीन रंग के तिरंगा महान बा, देशवा कै शान बा ना। ओ तीन रंग के तिरंगा महान बा, देशवा कै शान बा ना। लिया हो बलारी भैया, लाया लड्डुया। अरे यार, केहू का अबही लड्डू दिया ना? हाँ, लड्डू भाई वैसे आए बा, पैसा नहीं दिया बा का? जेका लड्डू दिया, उसे 5 रुपया ले लिया जाए। अबकी 15 अगस्त के लड्डू ऐसे फ्री में ना बांटब। का पैसा लइके लड्डू दिया बा? और का सारे, सबका चंदा दिए के पड़े, 10-10, 20-20 रुपया, 50 रुपया, नेताजी 500 देबा।